और दिल के सच्ची रही, लेकिन दिल के सच्ची रही, जानो, ओकरे छल कपट ना रहा। और सास जौन रही पूजा पाठ करे, वह ढोंग करे का पूजा पाठ करे। तो जब कुछ दिन के बाद कतौ जाबे रही न, तो कही न, "ई पतोहिया बड़ी फूहर बा, भगवान चली जा तो उपवास करिही, फिर पूजा पाठ करे।" सेवा करे। तब ओके सहेजिन, कहिन कुल काम छोड़ के पहले हमरे भगवान के काम कर दू, जैसे अपन लड़कियन के केहू छोटवारन का, वैसे हमरे भगवान के कइ दिहू। और तो ओकरे बाद अपन जौन किहो सफाई से किहू। हाँ अम्मा, तू जा, हम कुल कइ देबै। हाँ, जा। अच्छा, वो दिना तो पूजा पाठ कइके चली गई ना। तब ई बिहान से का करे, जैसे अपन छोटवा लड़कन के मीजे दबावे, तेल काजर करे, वैसे गणेश भगवान के बोलावे, गणेश भगवान के पुजारी रही ने। तो कहे, "गणेश भगवान आवा, आवा तो हम ही दबाई दे, तेल काजर कइ दे और चली तो अपन दूसर काम करी।" दूसर काम करी, जल्दी। गणेश भगवान बड़े चक्कर पड़े, बुढ़िया तो हमें कहीं बोलावत नहीं रही। अब ई एकरे इतना छल बा नहीं, उ जानता कि बुढ़िया रोज बोलावत रही। अब हम का करी, जल्दी अउते नहीं रहे, तो गुस्साई गई। तब गणेश भगवान मंदिर में से निसर के आए, घोड़े पर लद गए। तो अपन बुकवा से मीजे तेल काजर कइ दे, तो रोज के भाई वही होई गए। अब काजर फिर इसे पर लड़कन के रोटी फोटी दे चुपर के, तो इसे उहू के दे दे, अपन ऐसे ऐसे होए लाग। जब बूढ़ा एक आध महीना के बाद लौटी ना, तब कहिन कि हमरे भगवान का कुल करत रहू कि नाहीं? कहे, "हाँ अम्मा, रोज करत रहे।" कहे, "उहे जौन फूल हम चढ़ाए के गई रहे, उहे फूल देखत है, उनके लगे बा है, एकदम झुराए के करिया बा। तू का हमरे भगवान का पूजा करत रहू?" कहे, "रोज मीजत रहे, दबावत रहे, खाना देत रहे, खात रहे न।" हाँ, पूछन उनसे। और तो बूढ़ा चकराई गए कि माने झूठ बोलत है। तो कहे, "भगवान कैसे निसर के आए तो माने मिजवाए न खाए न?" कहे, "तोहे तो दिखाए हो काले?" कहे, "हाँ, दिखाए हम।" तो भगवान के फिर बिहान से जब वो बैठी अपन लड़कन के मीजे सूजे से बोला, "गणेश भगवान आवा।" गणेश भगवान बड़े चक्कर में पड़े कि ना जाबे, ई झूठी में साबित होइ जाए, और हम तो रोज जात रहे। हाँ भाई, आज कहाँ जाए? हाँ, और ना जाबे तो बुढ़िया के जिए न दे, झूठ बोलत है, पूजा पाठ कुछ नहीं करत रही। तो लास्ट में गणेश भगवान आए, उनके गोड़े जैसे रोज लड़त रहे, लड़ गए, वो मीजिन दबाइन, तेल काजर जैसे किहिन, और दिन खाइन पियन, जाके अपन बैठ गए। तो बूढ़ा के तो एकदम चकराई गई, कितना दिन हम पूजा किए, हम साक्षात दर्शन कभी नहीं किए। अभी फूहर ही रही, डायरेक्ट लेकिन भगवान मन साफ रहा ना। ये डायरेक्ट भगवान के दर्शन किए थे। गए तो उनके गोड़े पे गिरी, अब भगवान के दर्शन हो पाए, उससे ऊपर नहीं। जय साईं। अब एकरे आवत है तो होगा।